एकदम लिपस्टिकिया कुल लगाए ना आवत हऊ हमरे मुँहा में। धीरे से काटा, गलवा पकड़ लेता हूँ का? अरे, अरे, अरे बाप रे बाप। बतावा, देश दुनिया आज हैप्पी न्यू ईयर मनावता, नया साल मुबारक करता, और हम ये सरवा कचड़ा साफ करत हई। एक मेहरारू पाए हई मोट खाती है, ओकरे संगे का हमार हैप्पी न्यू ईयर होए? पड़ोसन रहीन, पता न कहाँ चली गए हईन, आज 3-4 दिन से देखातउ नाहीं हईन, नहीं त नैन मटक्का हमार उनकर चलत रहत। अब का बताई, जीव जर के बाटे हमार मोटकी से बियाह कइके। ओकरे संगे त हमें चुम्मा लेत नाहीं बनत भइया। यही लिखा करमवा में, लागत लकड़िए बीनब हम। अब ये कुल खरई खंजाट साफ करे के बा। फोन कैसन बाजे सरवा, सब रहे पता न के याद करत ठंडी पाला में। अरे नया नंबर। हेलो। हाँ जीजा। जीजा, सड़ुआइन? Happy new year. अरे I love you सड़ुआइन। कहाँ रहू सड़ुआइन? ई का जीजा? का भा? का बोला है? हैप्पी न्यू ईयर सड़ुआइन। और? और एकदम ठीक बाटे। कैसे याद किहू सड़ुआइन तू जीजा के? वैसे जीजा ठंडी लागत है बहुत। हाँ, ठंडी तो लागत सड़ुआइन। अच्छा किहू तू याद कैलू, गरमात है धीरे धीरे। यही समझ ले ना, परती परा रहा खेत और घास जाम गई बाटे। हे जीजा, अवतन घूम जाता। कहाँ? ए, ससुरारी। अरे सड़ुआइन, तू का बात किहू? हम जल्दी ही आवत है जानू। मोटकी के छोड़ दे, जाए दो का। अरे, तो हम कैसे आई पाऊ भगवान? बिना ओकरे ना आई पाऊ। बहाना मार दे ना, जाते यार दोस्त के संगे घूमे। नाही, तू टेंशन जिन ले, हम जाते ही पटाउब। वैसे बहुत दिन से नैहरे नैहरे कहत रहिन, होवा धनवा के सीजनवई में। अउ अब चलता ही कहब कि धान ओन त निपट गए बाटे, रानी आवा, चला चली ससुरारी, अउ आए के तब देबू ना। हाँ जीजा, आवा। चला ठीक बाटे, ई तो सोने पे सुहागा होइए। का लेबा? जौन दे देबू रानी। चुम्मा? हाँ, तू तो कुल जाना, तू मना के बतिया, हैप्पी न्यू ईयर बोल के एक चुम्मा ले ले भाई। आवा जीजा, सरसोईये फुलान बा। अरे बाप रे, अब तो हमार दिल ही फुलाइ गे बाटे। तू सड़ुआइन टेंशन जिन ले, अब हम तोहरे लगे तुरंत ही पहुँचत हई। हमसे समझ लेना एकदम रहा ना जाता। ठीक बा सड़ुआइन, हम जात हई सीधा घरे और तोहरे दीदी से बतियाई कि नहीं, तुरंत ही ले आऊ ससुरारी हो नहीं। I miss you जीजा। अरे सड़ुआइन, मिस you to. आवत है सड़ुआइन। I love you जीजा। अरे राम राम राम, बस करा सड़ुआइन, I love you to. आई ने? हाँ। तब रखबू तब ना हो। ठीक बा जीजा। ठीक बा, अब हम ई कचड़ा फचड़ा ना बीने, अब हमरे लकड़ी बीने भेजे हैं, हम जाते ही सीधा उन्हें पटाई के लिया काउ ससुरारी। हाँ। ठीक बा, रखा। आहा, अब तो मजा ही मजा बा। अब हमारो हैप्पी न्यू ईयर हो जाए। जाड़ा पाला में सबेरा ही बुढ़िया बर्तन मजवावे लागत है, एकदम हाथ ठिठुर जात है। एक तो टुल्लू बिगड़ा बा, इतना दिन से बनवाई नाहीं पावत है, समरसेबुल टुल्लू कुल चलता ही नाहीं बा। नले नले के पानी ढोवे, टंकी के पानी इतना गलत है कि का बताई। हमहू सोचे रहे जाड़ा में नैहरे चली जाब, बैठ के खाब, भौजाई हमार बनाए खियाए। एके बुढ़ापा माई बेचारी बा, हमेशा कहे, "बिटिया कब अउबू, कब अउबू?" अउ यही बुढ़िया हमार खटाई के धई नहीं आवता, इही में नंदई लोग ही चापत हिन। ए रानी। चुप रहता, रानी रानी करे है। कैसन बर्तन माजत हऊ? हाँ, बर्तन माजत हऊ। आज तोहें बड़ा मजा आवता हमरे पे। द हम माज दई न, द हम दे। द तू जिन माजा। अरे तोहार माई देख ले। माई के छोड़ा लिया, हम माज देता ही ने बर्तन। तू आराम करत है। अरे यार सैया, तू कितना अच्छा है यार। बहुत दिन सुनत ही तू कहत रहू कि धान पिटात रहा तब से कि जाबै नैहरे, जाबै नैहरे। लेकिन कहाँ बनता साइत, जब नैहरे के नाम लेत है तब बुढ़िया पगलाइ जात है। तोहार माई कहे, "ना जाइब।" अरे जरा जिन माजा, करिया हो जाए, चुट्टवा माजा ना। अरे हम माज देता ही। अरे मतलब ऐसी जिन माजा, भूसी से माजा, ई करिया हो जाए। अच्छा। हाँ। तो एक काम कर तू, काहे ना? काऊ? हम एक्कौ काम ना करब, पागल है का? काम करत करत मरी जाता है, और कितना काम करी? एक काम करा, एक काम करा, कह कह दुनिया भर के काम कराई देत है। तैयार हो, नैहरे लिया चली। हाँ, का कहे? हाँ रानी, नया साल चलता, आज 1 तारीख हउवे। हाँ। 2025 आई है और तू 2024 से कहत हउ अक्टूबर नवंबर से। हम सोचत हई एक साल होइ गवा बाटे त न हो, चलत है नैहरे लियाई चली। अरे हमार सैया, अब लीलू। का? I love you. I love you, हाँ। आज तक त कबहू ना आई कहू। अरे यार, आज नया साल है, 2025 के शुरुआत है। आज कहि देब त साल भर कहत रहब। अच्छा, हैप्पी न्यू ईयर। हाँ, तोहउ के। ओइसे का बात बा, हरदइये नैहरे के नाम पे कही सैया जाबे त जर जात रहा, काउ पावत हू, काउ देत हन तोहर भइये भौजइये, का जाबू? तोहार माई बहुत दिन से बीमार चलत न। हाँ। अबे देखा, परै सलिया काका के बुढ़ऊ जौन रहन, हाँ। काका के बहू, भइया लागत रहन ना, नहीं? हाँ। अरे बाप रे बाप, ठंडी मार देहेस मरियन, त हम सोचत है न होय, माई से अपने मिली ले, का भरोसा ठंडी है। त का हमार माइयो मर जाए का? नदिग्याड़ू, तोहार माई मर जाए? आखिर बीमार रहीन, हमार कहे के मतलब है मिली ले। नाही, अबे हमार माई नात पनत छनत कुल देख ले तब मरे। हाँ, तो चला जल्दी से तैयार होइ जाए, वही हम कहत रहे एक काम करे के कि चला फट से तैयार होइ, चली तोहरे नैहरे। हाँ, चला। हाँ। हमार बहिनियो आई गई बाटइ है दिल्ली से। कोचिंग वोचिंग जात रही, मैं नीट के तैयारी करत है, जानत है। कौन बहिनिया? अरे छोटकी। कौन छोटकी? रियवा आई गई बा ना। अच्छा, चलत का भा, आई गई बा, गलगोदई इतना करत है, अउ अगर मैं छिनराया, त पलटई लई लई मारब, गाड़ी छप जाए, जाने रहा। नाही रानी, तू हमार मेहरारू हऊ, त हम ओसी का छिनराबा? हाँ, तब का? अरे छिनरात ह तऊ, गए रहे अपने भैया के बियाहे में, पीछे पीछे उही के नाचत रहा। चाय पीबू, लछेना खाबू, हम इतना पूछता। अब हमार बुद्धिया उतनी ना रही, अब होई गई बात। चला, तब नगद बाटे, पक्का ना? हाँ। चला, माज के आवत ही, तब चली। नैहरे चला, हाँ, फट से चला। हाँ, माज ली। अब तू माज का। ई नाय कहता है कि छोड़ द, माई माजे, चला। अच्छा, छोड़ द भाई, छोड़ द। चला। चला आवा। अरे मार राजा, चला, चला। घामो बतास नाई होता कि ऊपरी से ऊपरी झुराइ जाए, मनई बार के 2 घंटा ताप ले, हाथ गोड़ ठिठुरा रहत है। अब पुअरा बा है, ये कुल खतम कइना आवत है ना, एका कांटा रोज बरी ही। और आज हैप्पी न्यू ईयर है ना, गहन गाँव भर में चौरड़ा मारा है, नहाए धोए के रात ही नहाए लेहे रहिन कनी कैसे माई। खड़ी कई दे, झुराई जाए जल्दी। हे भौजी, खाना बनाए हऊ? काहे के, भूख लग गई क्या? नहीं, वैसे पूछत रहे, का बनवे के बाकी बा? सब्जी बा है और पूड़ी हुए काढ़े के बा। सब्जी हम बनाए दे खूब बढ़िया के, तोहरे हाथ के केहू खाबे ही न करे। तो के खाए? का तोहई बनवत हू का रोज? जीजा आवत हन और दीदी, रचिक बढ़ाई दिहू। तोहई पता चल गयो जीजा आवत हन दीदी, हमरे लगे फोन त नाई करीन है महारानी। तू त हमरे देख के दीदी के जरत हू, नहीं मारी नाई करती तोरे लगे फोन। अच्छा, हम एकर मतलब देख के उन्हीं सबके जरी त हम का करे बने, जा अपन बनवा उही। जीजा और दीदी बिदा। एकरे मतलब तू खाना ना बनैबू? नहीं, ना बनैब। हमरे लगे फोन कर रहन का कि एक कड़ाही रख दे बनाई के। तू हमरे दीदी के देख के जरत हू, नहीं मारी दीदी तोरे लगे फोन नाई करतीन। हाँ, अब हाँ बनाई तो कम होई जाए। इतना इतना थरिया में काट काट खात हन, मलकिन बन जात हिन जब आवत हिन इहाँ त। अरे पेटवा भर खाई ने, कुल थोड़ी न खाई ले जाई ही। हाँ, तू ढेर खात हू। जा बनाई ले आपन। ठीक बा, जिन बनवा, हम बनाई लेब, मार जीजा अंगुरी चटिही। जा, तोहई देख के अंगुरी चटिही। माई नहीं त कैसे बोलत हन, हमार जीजा अंगुरी चटिही। जने इनका भतार है इनकर जीजा। बन जाई गाँव भर ला, "Happy New Year, Happy New Year।" लड़की के बोले चाहे त लड़कियों के बोल देई ही। जाई अम्मा देखी का करत हिन लबरहा। लबर लबर कह के हट जाई ही। केथौ लाए ने बनाई ही। अरे यार, सैया बढ़िया बा। आवत ही। आवा, जूजू भा रहा था तू त। इतना जाड़ा मसके बा, तू 17 ठे लादे हया है। अपुना त हाथी यस डग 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 भागत हू। अरे दीदी, पाला। अरे खुश रहो भौजी, और हाल चाल? नमस्ते, कब आऊ है? अबे अउतई यही तुरंतई। अच्छा, और पानी आनी लियाई? नाही, दके जाड़म पानी पियत आटई। चाय बनवा, चाय और पकौड़ी गरमा गरम। अच्छा, और इमली की चटनी? खटाई वाली चटनी। अच्छा। हाँ। केका हेरत है हो? माई तोहार ना दिखाता। माई के हवे भौजी? अरे वही पिछवा ना, ठंडी लागत है, हरिया हवा चलते इतना जोर जोर, तो वही पिछवा बैठी ना आड़वा है। अच्छा। वही रच के कौड़ा उड़ा बारे हैं। चला नगद बाटई। और सुनत रहे माँ बहनिया दिल्ली से आई ब्या। हाँ, आई है ने। कहाँ बाइन हो, नाई देखाता हिन? उनका जाना था, उनका 10 ठे लड़की और लड़किया का दोस्त पोस्त कुल गई हैं गाँव में हैप्पी न्यू ईयर मनावे। अच्छा, गई होई ही कतौ, छोड़ा। चली तब माई से मिल लेई। हाँ, चला, उही चटनी उटनी पीस देत है और बनाई देत है पकौड़ी। हाँ, तू गरमा गरम पकौड़ी सकौड़ी बनवा। हे, जात ही तब माई भेजी थे ना। हाँ, जा, जा। हाँ, चला। अरे, आवतई है तहा बहिनी, चला। अरे, छोड़ा, आवा, चली हम सबे। भेज दा, हम गोड़ धई लेई। सड़ुआइनिया देखात नाई बाटे, समझ ले ना हमार करेजा फाटता। बोलाइ लीन, इतना ठंडी पाला में हम दौड़त धूपत आए हैं। मेहररुओ नाई रही, मौका से मिल जाती त मजा आ जाता ही। कहाँ गई? अरे सड़ुआइन। अरे जीजू, आइ गया। हाँ सड़ुआइन, आइ गया। कहाँ रहू तू? गई रहे गाँव में अपने सहेली से मिले। अच्छा बैठा, बैठा, बैठा। हमार त एकदम करेजवा छपटियात रहा, सड़ुआइन कहाँ गईन हमें बोलाए के। ओ जीजा, गए रहे सहेली से मिले। मिल लिहू सड़ुआइन? हाँ। चल कौनो बात नाई। हैप्पी न्यू ईयर सड़ुआइन। हैप्पी न्यू ईयर जीजा। हैप्पी ना है सड़ुआइन, हैप्पी न्यू ईयर। जीजा, हमरे नाई कहइ आवत। चला कौनो बात ना सड़ुआइन, हम तोहे बिना देखा कितना बढ़िया बढ़िया फूल लियाई है या। ये जीजा, बड़ा नीक बा। बड़ा नीक बा ना? हाँ। तोहसे नीक नाई बाटे, तू बहुत अच्छी हऊ। या और एक खे। ये जीजा, इतना फूल? हाँ सड़ुआइन, निके चुम्मा दे दे तूने। अब दीदी देख लेई ना, खुनबो करिहीं। दीदी का अपने नाव जिन ले, दीदी तोहार गई हन माई से मिले। हे जीजा हो, फुलवा तोहरी के नइया बा। बक। हाँ। चला तब चुम्मा लइल फुलवा के, समझब हमरे लइल हू। आई। हे जीजा हो, दीदी फुलवा दिहे रहा। दीदी के नाव जिन ले। मोट खाइन हाथी है, उन्हें देके फूल देत बा। 10 साल से उन्हें झेलत त हई हम बियाह कई के। काहे जीजा, हमार दीदी नाई निक हइन का? दीदी तोहार कथऊ लाए ना हइन। जब हमार बियाह भा त तू थोड़ा छोट के रहू, नहीं त हम तोहई से बियाह कई ले रहा होइत। हे सड़ुआइन हो, आवा चली, आवा, ई लागी के बा ना, चली हम तो। हे आहन तोहार माई। पालागी माई। हाँ, खुश रह बिटिया। बहुत अचानक चली आओ, फोन उन नाई किहू बिटिया। अरे माई, नैहरे आवे बिना का फोन करे के पड़े? अरे बड़ी ठंडी बा बिटिया। ठंडी बा माई, तबे त चली आए। हाँ, बहुत ठंडी बाटे, भले चली आऊ की। ए भौजी, तू जा पकौड़ी सकौड़ी बनवा। ठीक बा, जात है अम्मा पकौड़ी बनवाई। हाँ, जा पकौड़ी सकौड़ी, चा सा गरमे गरम लियावा, दे हमरे बिटिया के दमादे के। दमादऊ कहाँ गए नी? अरे त वो आई हन ना। हाँ। हाँ, कहत त हऊ पकौड़ी दे बिटिया दमादे के, जानत रहे का? नाही, उहई हम कहा आई होइहीं के जानई। हाँ, आई हन, वो बैठा हन। हाँ, देखे नाई रहे त उहई पूछा है कि कहाँ गए नी। अरे, यही नाते भौजी के भगाए देहे। हाँ। बात सुने त बिहान के कहे कि ताना मारे। हाँ, तब कहे, का? ये चली आए ना और हमें ना जाए देता है। बताई माई, ससुइया ना रोज उठाए दे 5 बजे, कहे माजा धोवा और बासी पानी से बर्तन मजवावे, पूरा हाथ ठिठुरी जात रहा माई। बतावा, आन के बिटिया के कवन कदर करिहीं? तब उहई ना। आपन होतीन तो बचाई के चलौतीन। अरे, एक जनी नाऊ ने साई हइन, बैठ के खाली खात हइन। तब का? और कल जनी कैसे आज उनकर मूड सनका, कहत हइन, "चल तोका नैहरे घुमाई लियाई।" अच्छा। हम कहे, "चला नगद बाटे, आवा चली।" हाँ, तोर और का ना? अच्छा। वैसे कहत रहे, "चला हो, चला," त डपट दे, "का जाबू, का पावत हू? का कुछ पावे तबे नैहरे जाई माई?" नाही भाई। अब जब ले तई जियत है, तब लावत है। जब ले हम जियत है, तब ले आवा जा बिटिया, ओकरे बाद अपन आऊ चाहे जिनी। हाँ, त कहाँ भाई भौजाई पुछवइया। हाँ, जब मनही जनही त आऊ, ना मनही जनही त जिनी आऊ। हाँ, आग नहीं देइहें, सब जरिन जाबे। चला, दमाद अच्छा बाटे, लिया के चला। आए है माई, भौजी कहत ताटे, "पानी पीबू?" ई कौनो बात भवा? बतावा। अरे मानता ही जाड़ा बाटे, गुनगुनाइन के दइ दिए होतू। हाँ, और का? पानी झरिए बाबा नल झुरान बेन कर सही के। तब कैसे करत अब फ्री के चीज नाई दे पावत है ने सही, त और का देही? और का देही? हाँ। तब का आवत जाबू, तब उहै चीज ना करत जाऊ। हाँ, तई जब ले बाय आवत ही, बाद में ना आऊ। नाही बिटिया, बाद में अउबे जिन की। हाँ माई, जाड़ा बहुत बरे। हाँ, जाड़ा बहुत बा बिटिया। अउ चले आड़े, चले आड़े, उहीं खाना उना अपन पकौड़ी सकौड़ी बनमत बा, पकौड़ी खाई लिहू, चाह पी लिहू, तब अपन खाना वाना बनाए बाटई। हाँ, खाना वाना मान ला खाबे करब। हाँ। आड़ त इहू बाटई, कहत रही आड़े भौजी बैठी हैं। हाँ। हाँ। बात आउ आड़। बैठे तब और हालचाल, खेत ओत, गेहूं ओहू भरू? हाँ, गेहूं ओहू अब नाई भरा बाटे, नहरा के पानी मिले तब भरी। अच्छा। हाँ। चल नगद में तोका जड़ा ताटई ओढ़े धसाए रहा कर। हाँ, अब वहाँ जाड़ा में टपक जाबू त नैहरे उरक ना रह जाबे। केका बिना अउबे? इही के मारा त ओढ़े बीढ़े रहित है, पहिरे रहित है। ओ कहत रहन मार तोर दमदऊ कि कहाँ गइन बूढ़ा, कहाँ गइन बूढ़ा, उनसे मिलती। हाँ। बोलाई दे, मिल ले। हाँ, बोलाई दे। हाँ। दमाद है, मिल ले भाई। हाँ, तब का। हाँ। जाई देखी। जा। हले हे जैकेट फैकेट धरा भी ही ओढ़े रहा कर, बैठी रहो। हाँ। हाँ। का भौजी? अरे चला पकौड़िया खाई ले। अच्छा, बन गया का? तब का ना। इतने जल्दी? रुका तनी ओनहू बोलाई देई, का जनी कहाँ चला गयन। हाँ, जा बोलाई लिया जल्दी से, नहीं जुड़ाई जाए, मजा ना आए। अबे दुआर में बैठा रहन है, ससुरारी आवत हन तो पागल होइ जात हन। कहाँ चला गन देखे कौनो ओरी? नाही, ओनहू तो हेरान है इन्हें। के हेरान बा? अरे ता बहिन। का कहे? हाँ, पता न कनी कहाँ चली गईन। कतौ दुनो मिले बजारे त नाई चला गएन? हाँ, लागत है हैप्पी न्यू ईयर का नया साल हौ न। हाँ, चला गएन, लागत खाए पिए कुछ का चाउमीन चाट। अच्छा, रुक, हम ओहरिया देखी। जा। पेड़वा ओड़वा कोरिया ऐसा न होई, पाला को लग देखत होई। हाँ, जा। हाँ, अउ अबे घर में रहई दू ना, आवत है तब निकालू। जाई निकाल दे, अब है नहीं तो आई जाई, ढेर ढेर निकाल दे, खाई ले जाए ठंडी में। आवा सड़ुआइन आवा, केहू देखत नाई बा, ये सलिया ओढ़ ले। अउ अगर तू यही साल पटी रहबू ना, हाँ। 2025 के 1 जनवरी के तोहे प्रपोज केहे है, अगर तू अबे पटी रहबू त पूरा साल पटी रहबू। जई दाएं जीजा ससुरारी अइहीं, तई दाएं हमार तोहार ना। आ दीदी हमार कहाँ जइहीं? दीदी तोहार हमरे घरे बाटी न, काहे परेशान हौ? ला साल ओढ़ा, केहू देख ले। साल ओढ़ ला। तोहरी नहीं एको सहेली बाहिन तोहार? हाँ बाहिन, खूब लंबी खाइन, झम्मी खाइन। आ जाइहीं? और का न? अरे वाह, हे सड़ुआइन हो, हम सोचत है केहू देखे, ओसे पहिले हम तू चले एक चुम्मा लइ लेवा जाए। काहे जीजा, मेरे सहेली तू पूछत है? पूछत है, तोहरी के नइया निक न होइहीं। हाँ, खूब गोर कहिन, निक कहिन। अरे छोड़ा, जब तक तोहार दीदी गए हैं माई से मिले, तब तक आवा हम तू। अरे सड़ुआइन काटा जिन, एक काम कर, तू बियाह जिन केहू। काहे जीजा? तोहार दीदी कहत रही तोहार देखुआरी होत बा, तू बियाह कर लेबू त हम कहाँ जाबै? काहे के हमार बियाह ना होए का? नाही, तू बियाह जिन केहू, जीजा तोहार के था भी न पान। धीरे धीरे बोला, केहू सुन ले, हम बाटी ने तोहार कुल जरूरत पूरा कर देबै। हाँ, दीदी मरी न चला जावा खंती में। अरे चुप रह तू, पहले चुप रह, पहले दे। हे जीजा रुका, सुना काऊ दमकता। हाथी दमकत का? हाँ, हमें लागत दीदी आवत हई। अरे तै भाग, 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 तै भाग, तै भाग, तै भाग। कहाँ गहन? अरे, कैसन इतना तुलसिया हिलत आटई? के बाटई? सलिया त चिन्हा चिन्हा लागत आटई। ई आई कहाँ से आई गवा? अब का करत है रे नदी के गाड़ू, कतौ दुनो मिला कुछ होत त नाई ने। हे भगवान, ऐसन जिन किए नहीं ते ना बात दहज के ना मुर्दा बनाई देम नए साल के दिने। हाँ नहीं ते रुको, चली धीरे धीरे। के आइ ले आवत आटई है। पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले। अरे का पकड़ ले? निकर भता। का पकड़ ले रे? तू है? और के है? कहाँ गई बहिनिया? कवन बहिनिया? बहिनिया नाई ने? केकर बहिनिया? अरे हमार बहिनिया। अरे भगवान, हमरे जड़ाता। अरे सैया, तू यहीं रहा। हम कोल्ला करे के रहे रानी, जड़ाता तू वैसे लिए। तो तोहे ये जड़ाता तो यहीं खंजटिया मलिया ना है। हाँ, हम ऐसे ऐसे करते हैं साल ओढ़ के। अरे सैया, सॉरी यार, तोहरे ऊपर शंका करे, तू दूधे में धोआ है यार। तू हमार रानी हऊ, तू मनबे नाई कर, तू हरदम शंका करत रह तू। नाही, अच्छा एक काम करा, केहू देखत नाई ना आवा, हम तो रोमांस कैली। हट, तोरे संगे के रोमांस करे? मतलब? घरे चलत तब करब ना। अच्छा। यहाँ ससुरारी में बाई केहू देख लेता। यही के देखे, घासी में है, आवा, आवा, आवा। नहीं रानी, चला घरे, हमरे जड़ाता। तोहार मोटवार चमड़ी हो, तोहरे ना जड़ात, लेकिन हमार पतिलवार हो, ओढ़ावा। हाँ, जब हमार रोमांस का दानी है, तब तू ढिल्ल हो जाबा। जाड़ा में त काम ही नाई करता तू रच के। अरे, कैसन गिरा जाता है? जड़ाता। अच्छा सैया, सॉरी, तोहरे चरित्र पे हम शंका करे। तू ऐसा ही शंका करत रह, तू कब का हेरत आइम, हेरत हेरत नाई पाइम, कहीं कहाँ गया। हाँ, तू सोचू कि तोहरे बहिनिये के लइके हम कतऊ कितना है? नहीं, नहीं, ऐसे जिन कहा, हमें करेजा में जलन होइ जात है। यही सोचू रानी, लेकिन तू हमार रानी हो, तू ई जनबे नहीं कर तू। हाँ, रानी है, जा, अच्छा, तू जा। हम जाई ना? केहू बात ना। जात ही। जा। नाही यार, यही तो केहू नाई ने, हम झूठा ही शंका तही। हमरे सैया के चरित्र एकदम गंगा में धोआ बा, धोआ नाई ने, गंगा में एकदम बोरा बा, बोरा बा। झूठा ही शंका आई गए। वैसे ही जंगलवा में का करत रहेन हो। इतना जड़ात रहा, का हियाँ बैठ गएन ह, पगलान रहन ह। चला छोड़ा, महू झूठा ही शंका करी था अपने पवित्र पति पे। चली पकौड़ी खाई। लइया भौजी पकौड़ी चकौड़ी खाई गरमा गरम, दू ठो रोटी सब्जी लियौते तब आऊ। भूख लग गवा। कहाँ गा हमार मर्दवा? अच्छा, वा बतियात हन माई से बैठ के, चला नगद बा, दमाद हन, आखिर बोल बतियाए लें। माँगे ने लागइ कि अंगूठिए नाय दे रहू, अंगूठिए नाय दे रहू। हमार माई कहाँ से दे बेचारी? अरे बहिनिया ताई, कब्बे खेरत अही। दीदी नमस्ते। का करे दीदी के नमस्ते करबू, अब त जीजा के नमस्ते करे लागहू ना। हेरत हेरत हमार आँख खोड़राइ गे, का मजाल है तू देखाइ जा। कहाँ गई रहे? उ दीदी खेते में पानी चढ़ावे गए रहे। अच्छा, कुलाबा खोले है का? अब तहिन रह गई है खेते में पानी छोड़ावे बीने, लगावे बीने। उ अम्मा कहिन जा तू देखिया, उ हम चली गई रहे। कवन अम्मा? परोसे का? हाँ। अच्छा, उनकर भराई है का? और का ना? अच्छा, तबई अम्मा कहबे कि हिंग जा तहूँ लइ ले पानी, जानत हऊ, पानी ओने बिदा मार होई लागत है। और का ना, पानी न लेब, कैसे खेतवा भराए? तो कहाँ बान भैया? भैया वहीं कहूँ। घूमत रहत हन, का जरूरी तू चौड़रा मारा डाँड़े डाँड़े, जा खेते खेते पानी भरवाए, दिखात हऊ इतना चोचड़ी लाल कई के रे। आ? मुस्की मारत हइन। कैसे कुल तोर ओठ ललिए फैल गे बाबा? यहीं से यहीं ले पोते है कुल। उ दीदी खाना खात रहे। अच्छा, कुल हरिया हरिया ले फैल गे बाबा रे। कहाँ दीदी? बरवो बिगड़ गया बाबा तोर। कहाँ गई रहे? उ गए रहे सहेली के संगे बजारे। अच्छा, चौड़रा मारत है। बरवा हवा चलता ना, कुल बिखर गयो बा। हाँ, बतावत रही भौजी आई रहे तबई कहाँ गइन बतावत रहिन। चल छोड़, जो देख का बना चोना बा, लियाओ, अपने जीजो के दे दे, दुई कवर खाई ले। ठीक बा दीदी। हाँ, जो बोलाइ के दे दे भौजी, कऊ मऊक लइके आवई। बहिन है, इहू के बियाह कइ खेदब अब जल्दिए। हे हो, इहाँ आवा, माई से बाद में बतियाया। बोलाई ले नहीं तब हम माई से लगही मांगई, चैन अंगूठी हे ही हाउ कहीं दिहू नाई। का चिल्लात हऊ? बैठे, तोहरे त इतना जाड़ा मसके बा कि का कही। बैठे। तोहरी नहीं हमार मोटवार चमड़ी थोड़ी बाटे, हमरे त यहाँ देखत हऊ गुड़गुड़ी धरे बा। हे हो। का? अपने ओरिया देखा एको लड़किया बायन, आगल पागल गूंग बहिर जौन नहीं होई तौन नहीं। का होए? अरे अपने बहिनिया क हटाई दे कई के। कौने बहिनिया के? इही के, कौने के का? ए, हम बाटी ने। मतलब, हम बाटी ने देख लेबै ने कोनो लड़किया उड़किया। हाँ, और का ना, कतौ देख के कई देता ना त ज्यादा नगद रहा। बप्पा रे। अब जानत है, सियान होता टई। हाँ, सयान होइ गए बाटे, तब त कहते हम बाटी, का जरूरत बा बियाह करावे के, हम खुदे देख ताक के कतौ करवाए देबै। हाँ, और का ना। हाँ, त केथा बिद बोलाऊ है? इहे बोलाए है कि भौजी गई बाटे निकाले, तोहरे सड़ुआइनियो कहे निकाले बिदा, निकाल दे त खाए ले, जा अंदर बैठ के खाए ले। चला, अब सड़ुआइनिया क हाथे खाए के मौका मिलता, त चाहत है हम निकलवा के खाए लेब वही से। हे हो, हाउ गई गाभिन लागत आटे। गाभिन लागत बाटे त इनरी खाबू का? चार दिन रुकी जाई, इनरिये खाए चली। हाँ, रुक जाई ही। एक आध हफ्ता रुक जा, हचक के खाई तब चला जाए। का बात बा हो, ऐसे चला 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 धुने रहत रहा। यहाँ दइये कहता है, "रुक जा, रुक जा।" ठंडिया। कतौ सरहजिये पटाई त नाई ली है। चुप रह तू, ठंडिया इतना परत है, हमार मन ही नाई कहत जाए के। हाँ, ससुरारी में रोटी तोड़बा बैठ के ना। तू जा, हम अउबई। सड़ुआइनी के चुम्मा ले। आ? हाँ, ससुरारी में रोटी त खाबे करब। हाँ, हम सोचत ही ना कि तू चला जा, अपन घर दुआर देखा, माई ओई बीमार रहीन तहार, अउ हम बाटी अपन रहबे का। नाही, हम 2 दिन रुक के आवत हई खेत कियारी भरवाई के ना, तू चलतू काहे ना? यहीं रुकबा तू? का भा? जा पहिले निकारे बच्चा आपा। तू त और। तू त और। अउ दूर ही रहा। इन्हें एक सटा रही। कन्नी के यहाँ रह गई भौजी, खनवा ना लियावा ताटई है। भौजी, खनवा लियाओ। आग लगाई जाए। रे सड़ुआइनिया नाई देखात बाटे, मिलतई तनी चढ़ात बाटे, कुछ माहौल गरम होइ जातई। ये सड़ुआइन, या आवा, आवा सड़ुआइन, कहाँ बाटू तू? ए जीजा, चला खाना निकाले, खाई ले। खाना छोड़ा, हम तो तोहई से पेट भर लेबई। हेया देखत हऊ पिछुआ एतना गरम गरम पुअरा बा, हेया साल ले आई, अउ गजब मौका से केहू देखातउ नाई बाटे, अउ तू दुइ ठे चुम्मा दे दे तू। आय हाय सड़ुआइन, एकदम लिपस्टिकिया कुल लगाए ना आवत हऊ हमरे मुँहा में। धीरे से काटा, गलवा पकड़ लेता हूँ का? अरे, अरे, अरे बाप रे बाप, अरे बाप। का होता? हम कुछ नहीं करता ही। ओ दीदी, जीजा कहे चला खाना खाई ले। खाना खाई ले? हाँ, हाँ। का होत दुनो जने का कोचो कोचो? कोचो कोचो नाहीं, कहिन खाना खाई ले, हमरे जड़ात रहा, तो सलिया ओढ़ावत रहिन। सड़िया ओढ़ावत रहा, पुअरवा में यहाँ एक नदी गाड़ू, वही तोहई हम हेरत ही, चला खाए ले, खाए ले, और तू गायब है सड़ुआइन संगे पगलाना है। दीदी, हम जात रहे, ऐसे बोला था, छ, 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 छ। हम ना बोलाए हैं, ये हमें बोलाइन है। करे, इहरा कहाँ भागत है, तब कैसे गड़िए फाटत तहरा? कोल्ला लग गई। कोल्ला लग गई, तोहरे मार तोहर गड़िए फाट जाए, हगवा निकल जाए कुल। नदी गाड़ू, बौरावा ढेर ते करे, हमें लगत फोन कर पहले से बताए रहे का कि जीजा आवे, हाँ? यही करे रहिन। बताओ। ओ जीजा के हम फोन करे रहे हैप्पी न्यू ईयर बोले बदे। तो ये का होता हैप्पी न्यू ईयर? यही बोलाए रहन, कहा जीजा आया तो हैप्पी न्यू ईयर कह के चुम्मा दिए। हम ना ले, हम ना ले, जबरी भाई करत रहिन हमसे। नहीं दीदी। ऐसे तड़ाक से मारब, नहीं दीदी करे हऊ है। झूठ बोलत है, अपने बोला के नहीं लटाई दे ना। तबे तो कहे कैसे नदी गाड़ू कहत हन रानी, चला चली नैहरे ससुरारी यहीं आगा खौनू। और कहत है ई करे हन, मसंग टूट जाए। ए दीदी, ओ कहत हन तू बियाह जिन कर। ए, तू भतार बनबा ओकर? ना, हम कराउब। कराउब। नहीं, तू बियाह करबा का ओसी? हम कहे, "हमार दीदी कहाँ जाई?" कहतन, "तार दीदी जाई मोट भैंसा संग अपन जाए रास्ता देख ले।" हम ऐसे ना कहे, हम कहे, "तोहार दीदी इतनी अच्छी हईन, मस्त लागत हईन, हम तोहार बियाह कराउब।" तब तक हम बाटी, तब तक हम बाटी, बप्पा रे। हमारा ताई जौन हिले ता, हाँ? झूठे? अरे मैं कोल्लुआ कैले रानी। जा हगा, गड़िए फाट जाए नहीं तोहार जा। अब तई रे, तई? ओ दीदी, जीजा बोलाए रहन, हम नाई आवत रहे। जीजा बोलान, पुअरवा में का बोलान जीजा? जीजा तोहे चाहे जहाँ कोपचे बोला ही चली जाबू। ने जीजा तोहे ये पुअरवा में बोलातन मिठाई खियावे बिना का? ओ हम तोहे झखरे में बोलाए, तो तोहे आवे के नाई? ओ दीदी, हम का चला जीजा खाना खाई ले, कहते ना हमसे सड़ुआइन। पूछू है, अब सड़ुआइन आवा, चली आई सड़ुआइन हनीमून मनावई। देखत है भौजी? का भे? का भे? पूछे का नाई भे? हमरे भतारक लइके पुअरा मोलियान बा। बाप रे, तबे त कहत रहन भौजी खाना बढ़ाई दे, आवत हन हमार जीजा। का कहू? हाँ, गइन अपनो एक लोटा पानी ना दीन है, एक फूल गोभी रखा रहा, उहो काटी ना आइन, आलू चट्ठी रहा, उहो काटी ना आइन। मतलब इनकर सब पहिले से गुड़ खिलत रहा। अरे। बात भरा है इनकर सब एकन। हाँ। जीजा से बतिया ले रहे, जीजा आवन नया साल मनाई जाए। और दीदी के नादी करे तोप दे। अरे, गरहिन बजारे दुई पुड़िया और मसाला एन चुटकार होई जाए। का झूठ बोलत हऊ है? हम झूठ बोलत ही नहीं। झूठ बोलत ही है। अब कितना बिना रे पगलाने ताई? आ? कुछ ना। नदी के गाड़ी में हम मारब ना तो भागिन जाबा, बौराबा ढेर त। लागत दीदी तोहसे नाई भरत। तू भर दे, तू काहे सरहज लगबू। चली जे एक दिन पातर चीतर है, कोरा में उठाई लेही। हाँ, ये नहीं उठाई ले जाए, कुकुरिया से। हाँ, सवत बनबे का हमारा बा? नाही दीदी। नाही दीदी, एकर ही साल बियाह कई खेदा। तब का न, हाँ। हम देखे, ये हमरे नैहरों में खे हवे गुण से, उहे से कई देता ही। हाँ, कई ना बा, हमें कौनो परवाह नाई ने। हाँ। भले बई नहीं, का करब, एकर सवत बनाउब, हाँ। हमरे मांगी बैठबे रे। आ? लागत बैठबे करही मुस्कियात हइन। मुस्कियाई इनका ना देब गाड़ी में, ओनहु ना दिगाड़ू चलते भन लाते लाए खमचब। हम गूंगस बिया ना करबै। अब तैयार रहा, चला घरे तुरंतै। ए दीदी, हम जीजा से बिया करब, जात ही। जीजा से? का कहे, का कहे? भतार की काटी, मारब ऐसे चट्ट से तमहा गलवाई लाल होई जाए। जीजा से बियाह करही माई नहीं ते। ए दीदी, शांत हो जा, चला खाना वाना खा ले, नहीं त खराब अरे होए। खाना हम ना खाब रे, आज का जाब भौजी अपने घरे, यहीं अपने भतारे 10 जने के बांटब का? आज ओ लइके चफनी हन, काल तू चफनबू। आई है हमरा खुदे